हाँ, मछरिया मिलत ना है, बरसात होई ना। हाँ। और जहाँ लिया के उतारत है, कहे रस्तवा पे उतारे के, चला अच्छा कौनो बात ना है। रस्ता में हाँ भाई, अब जहाँ हुआ रहे, वहीं उतरबा। सही कहत है। और बटन बाल बच्चा ठीक ना? हाँ, हाँ। चला अच्छा, अच्छी बात है। तो मछरिया अकेले मारत है, कबर के बा? नाही, बाटेन चार पाँच जने। अच्छा, अच्छा। हाँ। चला, ठीक बा। चल बिट्टी। चला बाबू। देखा भाई, ते संभाले रह जाना। आओ बाबू। चला, आवा। ई देखत हऊ नैया वाले के? त? इतना रद्दी रहा ना, ओसे कहे तई हाँ रस्ता पे उतार दे। हाँ। तो मछरी मारे ओके देर होत रहा। हाँ, उतार देस लमहरा। लमवा उतार देस। हाँ। अब चला आवा, ऐसे ऐसे आवा। अब इतना दूरी पैदल चले के पड़त बाटे। रास्ता हवा बाटे बिट्टी, आवा। अच्छा। अरे बिट्टी। हाँ बाबू। कहा तेरे भैंस भैंस बा तोरे घरा? दू ठे भैंस, हाँ। चार ठे बकरी, एक ठे पड़िया। जान ला बाबू ने, एक मिला के बान्हत, एक मिला छोड़ाई, एक मिला के बान्हत, एक मिला छोड़ाई, जाना। और जब से डांटे है नंदिया के ना, तब से मिल के काम करावे थे, जरा कमवा निपट जात है जल्दी से। अरे लागबो कर थे, कब खाली बटबे के ही? नहीं, एक भैंसिया लागत है ना। अच्छा। हाँ। अरे वही से खर्चा बर्चा चलत बाटे। अरे तो बूढ़ा कुछ दिहिन बिदाई उदाई, खाली वैसे हाव भाव बने हैं। अरे नाही बाबू, 500 रुपया बिदाई दिहिन ना, ऐसे साड़ी। कपड़ा हम धरे हो? हाँ, वहीं धरे है। अच्छा, अच्छा, आवा। का हो भैया? का हो? राजू, आज के दिन भगवान बरसत हन। अब घरे बैठवाई बा। तब बा। एक तो जवन मेहरारू बा, रोज वही के मुँह देखा। हाँ, सही। कौनो नई चिड़िया फंसौता, कुछ मजा आवत। मना तो हमरउ आर कहत रहा, लेकिन अब भाई बाग जवन है, केहू के संग नाहीं पावत रहे, आपन मना बटोरे रहे थोड़ा हम। हाँ। अब लाज लिहाज लागत है ना, जानते ही है। अरे तो कतौ हमने देवाई देता जवन हो कतौ, हमने तो सरदार है तू। तो कतौ अगर माल तोहरे सब समझ में आवत होए, अगर चिट्ठी बैठत होए, बतावा ना। देखात ना है। अरे उस्ताद, देखा भाई, एक चिड़िया आवत बा। अरे हाँ यार। लेकिन ओकरे साथे एक बुढ़ापा बा। बुढ़ापा यार, छोट के देखात बा। तो ओके कंट्रोल करा, बाकी हमन काम कर लेब। तो 2 मिनट का काम है। हाँ? और का? चली का? हाँ? चला। अरे हे, बुढ़वा कहत रहा छोट के बा, देखत है, वह खलवा सा देखत है बुढ़वा। ए, गदहा ना है, तो खाली देख के मोट के देखाई के बाटे है। वो सब बुढ़वा का करे? इतना बड़ा बा है। एक काम करा ना, हाँ। ऐसे ना काम होए। चला बुढ़वा के ना, हाँ। बात बात फंसावा। हाँ। बात बात फंसावा, जो बुढ़वा के फंसा लेब ना, जान चिड़िया फंसी तो गई। उहै आइडिया से काम होत, कौनो काम होत है। चला। बैठ बिट्टी, बैठ। बैठा है, घंटा आराम करिए तो चल जाए। ठीक बाबू, अबहीं जना कुछ आराम मिला है। जान थोड़ी जे कितना घुमार में ना तो अरे बाबू, और का? हम तो कहे थोड़ा सोच रास्ता बटे, एके लिए चल दे तो हैं। त समय समय खराब भय और थकाई थकाई लग गए। थकाई लग गई, लेकिन चला नीचा हो गए, आगे साधन मिल जाए। हाँ, तो सुरती उरती खा ले। खा ले बाबू, खा ले, सस्ता ले तो चल जा ससंते, अब तक घर ही चले बड़बे। वैसे बगीचा बहुत बिट्टी बढ़िया बढ़िया बाटे। हाँ बाबू, हाँ? बढ़िया तो बा। बुढ़वा सुरती उरती खात। अरे जयराम दा। जयराम दादा। अरे जयराम बचवा, जयराम। और बतावा? ठीक है बा। ठीक बा। बा, ठीक है बचवा। अरे दादा, कहाँ से आवत है? हे बचवा, ये हमार लड़की है, ये अपने घरे रहिया ना, एके कचगाँव से लिया के आवत है। कहो दादा, ये तोहार लड़की है? हाँ बचवा, बस इस समय बियाह हुआ करे है, अच्छा, है ना? अच्छा। तो ये पहले पहले चला गया आना है, है ना? अच्छा, अच्छा। तो गाड़ी मोटर मिली नहीं आए, हमके चलते साधने से चलबे, साधने से लिया के आइब, है ना? ना ये सुतरे भाई के। अच्छा, अब अच्छा। वही चलब, साधन पकड़ब, तब जाब। सुरती उरती खात है? हाँ, हाँ, सुरती खाए दादा। ला, अच्छा, खा। सुरती तो बड़े लहरेदार बनाए का भैया, तू लेबा? ना दादा, हम ना खाए। तू हो? ना दादा, हम ना खाई। अच्छा, अच्छा, बढ़िया करत ना खाता। बड़ी खराब नशा है सरवा ई सुरती, जाने? अगर ना रहेब ना, खींच निपोरा उनके लगे, उनके लगे। कहा दिन यह आदत ये खराब हुई, ये भी के नाते ने। लेकिन हम तो लेहे रहे सुरती, बहुत दिन खराब रहत है, तबे सुरती ना रहा लगे। पुरान आलसी है ना। ए यार भैया, चला गया चौराहवा पे, एके शर्त लगाइ दिहे। अरे कवन शर्त लगाइ दिहे ना के जीत पाएस? अरे यार, शर्त कौनो बहुत बड़ी ना रही। शर्त यही रही ना, हमके जे 1 किलो जलेबी खाइ ले जाए, ओके 500 रुपया इनाम देब। लेकिन कौनो खाइ नाहीं पान। अरे यार, तोहार शर्तिया तो वैसे ही रही, 1 किलो जलेबी केउ खाए पाए? अरे बहुत खाए, 100 ग्राम, 150, 200 ग्राम खाए, अबर का 1 किलो खाए, 500 रुपया जान थोड़ो दे दी। हे देखा, आजकल के मनई न खाए पइहीं 1 किलो जलेबी, लेकिन दादा के न्याय अगर रही ने, तो पक्का हो 1 किलो खाइ जइहीं। दा राजू, न कवन बात करत है? दादा के बस 1 किलो जलेबी खाइ ले जइहीं, तै दादा से पूछत है? ओ दादा, सुनत है? हे बचवा, कनवा कम सुनित, का बात है बतावा? सुना ना, एकर मतलब। नहीं। ये कहन है, हाँ। 1 किलो जलेबी के हम बाजी लगाए। अच्छा। केहू खाए ना पाए। हाँ। ते तू तो खाई सकत है। दा राजू, नहीं तो 1 किलो कौन बात करता है? 1 किलो हम जलेबी खाई जाब। अगर ना खाई पाओ दादा तब? हे बचवा, अगर ना खाई पाएब ना, तो बिट्टी के दे दिए। दादा, खूब सोच विचार लिहे, अगर ना खाई पइबे, तो बिट्टी के देइ के पड़ जाए। हे बचवा, एमे का समझावत है? अरे, 1 किलो जलेबी ना खाई पाइब, तब बिट्टी के दे देब। हे दादा, तब चला ही लागे दुकानी पे। हे बचवा, हाँ। ऐसे हम दुकानी में न जाबई। अगर कागज वागज कलम वलम होई, तो लिखा पढ़ी कइ ले, तब चला दुकानी पे। बिना लिखा पढ़ी के ना जाबे दादा? नाही, बिना लिखा पढ़ी ना जाबे। तब हम लेहे है का व्यवस्था? हाँ, लिखा रहा व्यवस्था। चला ठीक बा। ले, लिखा पढ़ी करा। तोहार ई शर्त बाटे, 1 किलो जलेबी खाई जाब, अगर ना खाई पाए तो हम कहे बिटिया दे देबे। हाँ। है ने? हाँ। ठीक बा। 1 किलो जलेबी अगर हम ना खाई पाइब, तब बिट्टी के दे देब। सही बा? हाँ, ठीक बा। अगर हम ना खाई पाइब, तब बिट्टी के हम दे देब। हाँ, ठीक बा, अपन साइन कर दो। हाँ, साइन करत है। ठीक करत है बाबू, आजकल ना बिना लिखे तो सब साइन करत जा। हाँ, दा। ले। ओनहु दे दे। ले तो हो कह दे। मो कह दे। हाँ, हाँ, कह दे। दो, तीन, चार। अरे भाई, चार जने के बीचे वाली बात बा। हाँ, काहे भाग न जाता? ये देखा, अब चला दुकानी पे, जलेबी खरीदा, अगर हम ना खाई पाई तो बता। ला भैया, कर रखे रह सामान चला, तो। ठीक बा। चली? चला। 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 चला, अभी जाके चला। चला हो। ये देखा भाई ने। हाँ। देखा कैसे आइडिया लगाए। कहत रहे ने। अरे बे यार, ई तोर खोपड़ी ना है, खोपड़ा दिमाग से काम ले जात है। अब बुढ़ऊ आइ गए चंगुल में। हाँ। हाँ। अब बुढ़ऊ अब ये देखा, बुढ़ऊ जवन हऊ ना, अब देखा, 1 किलो जलेबी खाई ना पाई। और उन्हें ऑटोमेटिक चिड़िया फंसना, फंसना बे। चिड़िया हाथे में बा। चला। हे बिट्टी। का बाबू? उन्हा हमें चूतिया समझत हैं। हाँ, हाँ। अरे बिना पैसा के जौन हउवे, जलेबी मिल जाए खाए के, हाँ। और बाजी हम जीत जाबे। जीत जाबे, हाँ। हाँ, हाँ। चला देखा, खियावा पड़े जलेबी हम लोग। सही बाबू। हे दादा। हाँ भैया। दुकान आई बा, खूब सोच समझ अरे के। चला राजू, दुकान आई तो दुकान से का मतलब? चला। चला। अरे लिखन पढ़न के है ना, हाँ, चला। काहे के लिए है? चला दादा, दुकान आई गई बा। अरे चला, पड़े जलेबी देवाओ, बताई। आवा, आवा। ऐसन हल्के में लेता का दादा? हाँ। ए भैया, जलेबी बा हो? हाँ, हाँ, जलेबी बा भैया। हाँ, 1 किलो देते। दादा, आओ, बैठे। बैठे। बिट्टी बैठ। दा भैया, जलेबिया दा 1 किलो। जलेबी 1 किलो? हाँ। अभी मजा आएगा ना भिड़ू। लो भैया, जलेबी ले। हाँ दादा। ले दादा, 1 किलो जलेबी है, खाए का बोल। ठीक बा। सोच समझ के हाथ लगाया। हाँ, हाँ, एकदम सोच समझ के। और ना खाए पाए तो समझे रहे। हाँ, हाँ। अब तो काम बना बना बा। हाँ, काम बना बा। पता ना, बाजी हार है ना। नाते तो ना जुट गई बे। नाही राजू, खाए नहीं पाए। खाए नहीं पाए, हमें लगा दुकान। अरे, चिड़िए फंसी, टेंशन नहीं ले। चल, ठीक। हाँ। लागत बुढ़वा खाइ जाए का? अरे बिट्टी। दादा, बाजी हार गए, चला। अरे ऐसे कैसे हार गए? अरे हार गए। छोड़ा, छोड़ा, ऐसे कैसे हार गए? छोड़ा, पहले छोड़ा, ऐसे कैसे हार गए? दादा, बाजी हार गए। हार गए बाजी? हार गए? काहे मार खा, तू हार गए। कैसे हार गए? अरे हार गए। हार कैसे गए? तू कहे रहे ने? एकदम ना हार है। तू कहे रहे 1 किलो हम खाइ हाँ, कहे रहे, जवन करम होए करे है। दादा, बाजी हार गया। ना हार है। एकदम ना हार है। तू एकदम हार गया। एकदम ना हार है। हे दादा। कहा था इन, एकदम ना हार है। एकदम ना हार है। ना हार है हम। का होत हो, का होत, का बात है? ये देखा था दादा, हम अकेला हैं, हम तीन तीन में हम दादा, मारत हैं। बात ऐसन दादा ना, 1 किलो जलेबी खाए वाली बात रही। रही है। देखा दादा, हाँ। ये हार गए हैं बाजी। अच्छा। ये कहे रहन 1 किलो जलेबी खाइ जाब, हाँ। और ना खाइ पाए तो बिट्टी के दे देब। अच्छा। तो ये जौन है हार गए, जलेबी खाइ नाहीं पाएन, हाँ। अब बिट्टी के दे दें। का भैया? हे भैया, हाँ। ये बतिया सही कहत हैं, हाँ। लेकिन लिखा पढ़ी भा बाटे। अच्छा, का लिखा हाँ, लिखा पढ़ी, निकाला लिखा पढ़ी हाँ, वाला लिखा पढ़ी निकाल के दे, जवन लिखे है, देखा। हाँ, लिखा। पढ़ सुनावा। 1 किलो जलेबी, हाँ, अगर हम ना खाइ पाइब, हाँ। तब बिट्टी के दे देब। हाँ, देखा लिखे हैं ना? हाँ, तो भैया, लिखा, साफ लिखा बा। तो साफ साफ लिखे बे भैया। हाँ। जलेबिया जो हमें देहन खरीद के, हाँ। तो हम जलेबिया ना खाइ पाए। अच्छा। तो जलेबिया हम बिट्टी के दे देहे। ये बात है। तब कहाँ हारे हम? तब कहाँ भैया? कहाँ हारे हैं? बोलो। तू लोग गुंडाई छोड़ दे। यहाँ आके, हैं? अकेल पाई, बदमाशी खा लिया। देखा था दादा, हमें अकेल पाई से सतावत है। हैं? हम ना आए हो। अब बाजी हम हार ना रहे, हम तो जीता है बाजी ने। हम ना आए हो, तुहार से बड़ी अरे तो यहाँ बड़े बड़े कुल उजड़ दिखात रहन हमें। हे भैया, हाँ, बोला। अगर तू ना होता ना, हाँ। तो उन्हन बहुत तंग करते। हाँ, तंग जरूर बाजी हम जीते रहे, हाँ, समझे? हाँ। तब उन्हें जबरी करते हैं। जबरी करते। अच्छा, हम सब चलिए अब। चलें। चला बिट्टी। चला बाबू।